परेशान कइ के रखे। ए पतरका, तुहू नौकराइन, हमहू नौकर, तुहू कुछ कइ लेवा करा ही। जब देखा भेकर, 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 बंद रही नहीं तो। हम तो बनवत है गेहूं, तू अपन काम करा, हम बनवत है। एकर चाल हिलेला, एकर गाल हिलेला, तोरे होठवा क लाली बतोर ए रंगीला, हाँ। नाचा ना, जल्दी जल्दी लगावा ना, नहीं तार चूतल लाल कइ दिहे मलकिन आवत है। जौन मार गाना गावे में जुटा हा। डोलिया में थूक थूक पोछा लगावत है का? अबे जाए बिया मलकिन के घर आए, अपन तोर घर आए का मत रही, तो काहे चिल्लात हम थूकी मा। अब पान खाए ही कहाँ बहरवा जाई को हम। हे भगवान, भाई मलकिन नहीं है तो तोहार बताइए, तोरे समझ में आ जाई। कि तोहरा जैसन पतरकी हीरोइन कहवा पाइब हो। तू हमरे पिछवा लगावत, आप पछवा के उधर लगाउ गया। अरे अपने माई के पतोह रानी तोहके बनाइब हो। हे भगवान, मलकिन पता नहीं कैसे नौकर हमरे साथ रख दे बाटन कि खुदे ही गाना गावत रहा सारा दिन, न कोनो काम करे न कुछ ना। तोहरे खातिर जान हाजिर बा, हमर मान हाजिर बा, काहे देती पतरका तो जान हाजिर बा। अरे मालिक, काम करा जल्दी जल्दी, हन हमका गाना न सुनावा, नहीं भाई तोरे समझ में आ जाई, मलकिन आ जाए बाजार से तो। ए पतरका। हाँ, बतावा। एक बात कही का तोसे? हाँ, बतावा, बतावा। कौनो देखा तो नहीं ना? नहीं, नहीं, कौनो नहीं देखा है, बतावा, बतावा। मालिक और मालकिन जाए भाड़ मा सारेन। हाँ। इनके हम तुम काम करत करत जावा जी बुढ़ा। हाँ, हाँ, सही है। तुहू कुंवारी यहाँ, हमहू कुंवारा हई। दोनों मिला अब जुट जावा जा, बियाह कइ लेवा जाए, नहीं तो फिर जवानी बर्बाद होइ जाई पोछवा लगावे मा कि तोहर गाल हिलेला, तोहर चाल हिलेला। तू का कहा चाहत है? अरे हे पतरका। हाँ, बतावा। एका सब छोड़, हर एका। एका सब बैठा उठा। रंगीला का देखा। हे पतरका। हाँ, बतावा। हमरे मन में तो लड्डू ही फूटत है पतरका अब। अच्छा रंगीला। तोहार गोल गोर गोर गाल देख के ना, हाँ। हमरे मन में तो हमार देह घिच, घिच, घिच करत है। अच्छा। अरे, मजा आइगा, मजा आइगा, मजा आइगा। अच्छा, अच्छा रंगीला। मलकिन 2 घंटा नहीं है, मालिक और मलकिन गए हैं शॉपिंग करे, हम तुम इधर अंदर शॉपिंग करे जाई, शॉपिंग। ठीक, ठीक। इधर आओ, इधर, इधर आओ। ठीक, ठीक। इधर आओ, इधर आओ। ठीक है। अरे इधर आओ। ए रंगीला। हाँ, तू तो पतरका। बड़ा मजाकिया बाटे। ए पतरका। हाँ, बतावा। जब अपने माई के, माई हमरे जब हमका पैदा करी ना, हाँ, हाँ। जब नसिया हमरे हाथ लगाई से ना, तो हू से हम मजाक करे हे। पतरका, हम बचपने से जौन है मजाकिया है। अच्छा, अच्छा रंगीला, हाँ। हम नहीं जानत है इतना मजाकिया है। एक बात पूछी का? हाँ, बतावा। तोहरे माई तो और सुंदर रहे होइहैं ना? हाँ, हाँ, रही नहीं तो का हमरे माइन के लोग का? अरे नहीं, पूछत है तबे तो सुंदर यहाँ। अच्छा। अच्छा, ये बतावा, तोहरे एक तो बहिन वहिन और यहाँ? नहीं, बहिन तो नहीं यहाँ। तोहार चला फिर का करे का, बहिन नहीं ना, तो फिर तू तो है नहीं यहाँ। अच्छा, ठीक है। हियाँ, हियाँ, हियाँ हाँ, आओ। बतावा। इधर आओ, इधर आओ। हाँ, बतावा। अरे इधर आओ। हाँ, बतावा रंगीला। ये पतरका। हाँ, बतावा राजा, यही बात ये हमार तोहार ठन जाए। अरे ठन जाए राजा, हमार तोहार बन जाए, लेकिन मलकिनिया से आज पैसा लेके जानत यहाँ। हाँ, बतावा। हमार जौन है ना, बहुत फाट गया है जौन है। कछवा हमार, कछवा फाट गया है जौन है, पैसा मैडम से मिल जाए तो कछवा खरीद लेइत। ठीक है, ठीक है, आज मलकिन से मांगे का है। अब अपने पैसा से तू का साड़ी लाउब, एकदम गुलाबी नियन साड़ी लाउब तू का, लेकिन मैडम जी तो बताए ना कि हम उसे प्यार करी थी। ठीक है, ठीक है, तब तो हम शादी करब तोरे साथ। हाँ। ठीक है। ओके बैंकवा खाली करावे का। ठीक है, ठीक है। हाँ, अब हम तो मजाक करत है, छोड़ा हमके काम। ठीक है, ठीक अब है। हाथ मिलाओ हमसे। कि ओके गाल हिलेला, ओके चाल हिलेला, मालकिनिया के घर मा ये बम गिरेला। वाह रे रंगीला, वाह, तू तो जमाए देहा। अरे तो हमारे उन्हें मैडम बनबू ना, तोहरे खातिर ताजमहल ना बनवा दी ना, मने अपने बाप का पैदा ना भई। ठीक है, तब तो हम तोहार रानी बनबे। अरे पतरका, तू जब से हियाँ नौकरी पे लग गई, हमार एकदम जेरा खुश रहत है अंदर अंदर। ई मलकिनिया के देखी तो ना हमरे घर मा, हमरे सिनवा में ना आग जल जात है। मन करत है ना, ये कसम ये फेंक गहुआ ना डावा, गहुआ ना रंगीला, मलकिनिया आई तो भाई पिटबो करी के गेहूं के डाल दी। देखिए मलकिनिया से बताए ना। ठीक है ना, बताओ। और सुन। हाँ, बतावा। किचन में सुंदर सुंदर खाना नीक नीक बनावा कर। हाँ। सबसे पहले हमहिन का खवावा कर, हम तुम चाप के खावा जाई, हाँ। उनका सारे के जूठ खवावा जाई, ठीक है। आपन जुठवा देवा जी सारे का। ठीक है, ठीक है, हाँ? ठीक है। अरे पतरका रंगीला, जल्दी जल्दी काम कई डावा। ए, पतरकी, हमका लगल मलकिनिया बिटिया आइ का? हाँ, या है, आइ के मलकिनिया बिटिया। करत है दोनों जने? ए मैडम, हम सब ना पापा हेरत रहे मैडम, पापा। ई गौवा में दुई ठे पापा पपाइन हेराइ गया, वही के ढूंढत ही कहूँ सारे। जल्दी जल्दी काम कर दो, नहीं मम्मी हमारे आवत यहाँ है। ए मम्मी मैडम, से ना बताओ। मम्मी से ना बताओ, पापा ढूंढत ही, हमसे बताओ। ठीक है, जल्दी जल्दी काम हाँ, ठीक है, मम्मी से ना बताओ, जा, जा। मम्मी से अपने कह दियो कि एक चड्ढी खरीद ले, ये फोन करके बताया जा, कहता मैं नौकरवा के चड्ढिया फाट गया है। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है। ए, गए, गए, गए। जाए दे, चला, चला, फिर बैठा जाए, जाए दे। कि हम मरे, तू चला हियाँ कान पकड़ा मार, कि हमर गाल हिलेला, हमर चाल हिलेला, हमरे मैडम के भतरवा दुकान खोलेला। तो बहुत बढ़िया डांस कर लेत रंगीला। चला, चला, जल्दी काम कर ले, मैडम ये आज ही बंद रही जा। जल्दी, जल्दी झाड़ू लगा। ले, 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 पा, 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 पा। गेहूं बने तो पोछा लगावा जल्दी, आओ। हाँ? पोछवा लगाई ले जल्दी। कि तोहरो जैसन सुंदर दुल्हन। अब हमहिन के देखबे का सारा दिन? पोछवा लगाई ला। अब हम तोहे के देखब कि कहवा पाइब हो। पोछवा लगाई ला, हमहिन के ना देखा, नहीं भाई, पैसो नहीं। ए, थूक ना लगावा। सही से लगावा। अरे चुप, आपन घर ना बना।